यार, का बात है? क्या बात? जाड़ा है यार। उनका बनवा यार। भैया, कहूँ लाला दाऊ दिखाने हैं। हाँ, हाँ, साहब। जय राम जी की। जय राम, जय राम। ई कहाँ हो? ई ढोल वोल है हमा। आओ है यार। कीर्तन भजन सुंदरकांड पाठ है बाबूगंज में। अच्छा, अच्छा। समझत है? अच्छा। यार, हारमोनिया बजावे चाल थोड़ा ते तो लियाए चली तुहूँ का। भाई, जाई तो है ये, लेकिन केहू पूछबे ना करे, तो तरह आजकल मारा मारा हो जाता है। यार। जमाना बहुत खराब है। हम सब बगैर पैसे वाला जाते हैं, नहीं तो वहीं कहे कि भाई जौन अटे। नहीं तो भाई साहब, हाँ। बाल बच्चा छोड़ के जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। साहेब, ई बैग वैग परदेस के तैयारी है, कहाँ यहाँ तब तोहार भला करे, जाड़ा में अपन केहू घर छोड़े? नहीं। भैया, और नजदीक आ जाता है के कैमरामैन, ये बतावा है, जाड़ा में केहू घर छोड़े? नहीं, हम कहे बैग वैग मान ले टांग ले, बैग हम में कहे ढोल काशी है। विश्वनाथ पकड़बे का? ढोल मजीरा, पद्मावत। कीर्तन भजन, हम तोहका सबका देख के यह भी ना रुके भैया। हाँ, हाँ। एह गरवा में कि जौन अटे, ए धाकड़ भैया, धाकड़ भैया, एह मुँह देखा हमरे भैवा हरे के। एक बार भैया हमसे एक जने कहत रहेन, जौन दीवाना आशिक मिला रहेन है, अच्छा। उनसे एक बार पूछा कहानियाँ कहाँ तक पहुँची, यही बिना हम तोहरे लगे रुक गए हैं। हाँ। चुप रहा यार। जौन कहत रहा यार, जौन आप कहत रहा हा, हमरे कि जौन मोबाइल है, ए भैया, तई शांत रहा यार। ये है खींचे था। हाँ, हम खिंचवावत ही ओकर, शांत रहा। जाने भैया, वो कहेन है कि उनके जौन कहत रहन कि जात ही अबहिन, मिल के आऊ वो वगैरह, कहानियाँ कुछ आगे बढ़ी। कहानियाँ बहुत आगे बढ़ गई डॉक्टर साहब। उनका छोड़े दूसर मिली। छोड़े ने कहती 10 टायरा, छोड़े ने 12 टायरा पकड़ ले हैं। सब कुछ देती हैं, टमटम निकरवावत हैं, घर दुआर देती हैं, सब कुछ देती हैं। अब कहो, पहले तो बतावत रहे बीसन हजार खर्च कर जाया। अरे, उनके तो 25,000 लग गए। हाँ। लेकिन ये बेचारा एको ना ले। लेहे ना ना? नाही। मुलाकात भय? जब फोन करी, दुइ तीन दाईं आई चुकी। अच्छा। हाँ, वो आवत ही। फोन करी तो चली आवत ही। अच्छा। हाँ, वो हमरे माया मोहन ठीक है, हमारे तो भाई भाई। प्रेमो होइ गया कि ना अब? हाँ, होइ गया। उनके बिना का कह सकत है? बहुत कुछ कह सकते। नहीं यार। बहुत कुछ कह सका बाबू। उनसे विश्वासी में नहीं केहू है नहीं दुनिया। तो कहो, यह बतिया तो पहले जैसी प्रेम भरा रहा, उनके तबो कहत रहा। प्रेम रहा। हाँ। एक्के दाएं रहन। लेकिन वो बहुत विश्वासघात मनई है। वो हमार मूड़ काट लेही यार, लेकिन ये बेचारा हमार जात बिरादर है, ठीक है। अच्छा। डॉक्टर साहब, एक काम सारे के बार बार समझाए, हाँ। बार बार समझाए कि हाँ। एक काम करे, जिन जा, हाँ। जिन जा सारे ककवा, जरा मनबे नहीं करत। साइकिलिया बैठाए के तुहिन लइ जात रहा। हाँ, साइकिलिया बैठाए के तुहिन लइ जात रहे। हाँ। लेकिन पहले जब